यशोदा झूलावे पलनवा हो, कृष्ण खेले अंगनवा। खेले अंगनवा, खेले अंगनवा, खेले अंगनवा, खेले अंगनवा। हाँ, यशोदा झूलावे पलनवा हो, कृष्ण खेले अंगनवा। हाँ, यशोदा झूलावे पलनवा हो, कृष्ण खेले अंगनवा। हाँ, यशोदा झूलावे झूलनवा हो, कृष्ण खेले अंगनवा। अरे फूलमती बच्ची, ई कहाँ गावत बजावत निकरी हयू? ए बच्ची, दही वही कहाँ लइके जाती हयू? अरे मोटका भौजी, भुलाई गयू का? आज जन्माष्टमी हुवै और हमरे घर सब भूखी उखी हईन। अरे बच्ची, आज हमरहू सब भूखी हईन, हमरे घरो के मनवे सब भूखा है। अरे हमें ई दहेवा नाई मिला, तो हम गएन पैकेट वाला दही लाएन बच्ची, वह सब खाए पी लेहैं और का। अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा। अरे का भा रे कलुआ, काहे इतना हाँफत हो रे? अरे बड़की अम्मा, एक ठो खुशखबरी है। आय, कौन खुशखबरी रे कलुआ? अरे बड़की अम्मा, जो अपने गाँव का प्रधान है, वो बहुत बड़ा प्रतियोगिता करे है दही हांडी वाला। कहिन कि जे दही का मटका फोरे, एका बहुत बड़ा इनाम दियब हम। दही हांडी वाला प्रतियोगिता करे है? तो जातो नाहीं कल्लू, जाओ खेल के जीतो उतो। अरे नाहीं, नाहीं बड़की अम्मा, अबकी हम सब खेल के ना जीत पइबे। अबकी मेहरारून का प्रतियोगिता है, अबकी मेहरारून का यहाँ दही हांडी फोरे का है। हाँ? बड़की अम्मा, इनाम में बहुत सामान है, चीज जेवर है और कपड़ा धोती है और ये जाने रहो अम्मा कि बहुत पैसा है, इतना मोट गड्डी है कि का बताई, देखते ना चकाचौंध हो जाबो। अरे हे बड़की भौजी हे, तो काहे खड़ी होके दियर करती? चलो हमहू सब जीत लावा जाए इनमवा, के जाने हमहीं सब पाए जावा जाए। हाँ, हाँ बच्ची, चलो, के जाने हमहीं सब जीत जावा जाए। और बहुत मेहरारू बटुर गइन हुइहैं, चलो हाली से लाइन में लाग जावा जाए। तो हाँ भैया बहनी लोग, आज हमरे गाँव का प्रधान दही हांडी का प्रतियोगिता करे है, का पता जाई हमहीं सब जीत जाए धोती कपड़ा चीज गहना। हाँ? चलो अम्मा, चलो, जाई थे हम चटकीला काकी बुला ली थे, चमेली काकी बुला ली थे, अपने अम्मा बुला ली थे, और आजी कहिया बुला ली थे, और गाँव के मेहरारून का बुला ली थे। चलो, और ये बुआ जोन खड़ी है, उन्हों से कह दियो चले, का पता तुहिन सब जीत जाओ आज। बड़की अम्मा, बाल्टी वाल्टी भरा भैया ना बाझो, चलो हाली से, बाल्टी तो रोज भरत हो, चलो, जीत लो हाली से। हाँ, हाँ भैया कल्लू, चलो हमहू चली थे, जाओ हाली से सबका बुलाओ। चली बहनी ऐसे हाली से बाल्टी भरी कि प्रतियोगिता जीती। सारे मोहल्ले में हल्ला हो गया, माता यशोदा के लल्ला हो गया। सारे मोहल्ले में हल्ला हो गया, माता यशोदा के लल्ला हो गया। लल्ला हो गया, लल्ला हो गया, लल्ला हो गया, लल्ला हो गया। सारे मोहल्ले में हल्ला हो गया, माता यशोदा के लल्ला हो गया। हाँ, सारे मोहल्ले में हल्ला हो गया, माता यशोदा के लल्ला हो गया। अरे बड़की जिज्जी, कहाँ जात हिउ भिनौखा के निखर के? तोहन सबका खाना वाना नाहीं बनावे का? अपन टोली लेके जात हिउ। अरे बहिनी उतरहा, आज हम बहुत जल्दी में यहाँ हयन। अब बाद में है तुसे खड़ी होके बतवाबा, खाना पानी बाद में बनेबे, खाली घर के मर्दे बाकी है खाए पिए के यहाँ, हम सब तो आज भूखी प्यासी हयन। चलो चलो बड़की जिज्जी, नाहीं बहुत देर होइ जाए, इनाम उनाम कुल बट जाए। हाँ? इनाम? कैसो बड़की जिज्जी? कौन चीज का इनाम? अरे बहिनी उतरहा, अपने गौवा का प्रधान आज दही हांडी का प्रतियोगिता करे है और कहिन है कि जे दही हांडी फोरे ना, जेका ढेर सारा इनाम दियब। बहुत सारा इनाम धरे है बहिनी, तुहूक चले क होए तो चलो। अरे बड़की जिज्जी, तो मर्दे तो पहले पहुँचा हुइहैं, वही सब फोर देहैं। अरे नाहीं नाहीं बहिनी, अबकी प्रधान मेहरारून का प्रतियोगिता करे है, मेहरारुए फोरिहैं, मर्दे ना फोरिहैं। अरे बड़की जिज्जी, अभी हमें खाना बनावे क है और बुढ़िया हमार बहुत बोले जो ना बनाए पइबे तो। अरे उतरहा जिज्जी, तू चिंता ना करो, तोरे बूढ़ो के हम बुला ले चला जाए, सबका चीज गहना धोती कपड़ा के लालच होत है। हाँ बहिनी, तो सही कहू, चलो बुढ़ियो कहिया अपने बुला ली और सब चला जाए। अरे बड़की अम्मा, ई कहाँ हम सब आइ गवा? प्रधान जी के देखो ना, मोट मोट मनई बंदूक लिए खड़ा है। अरे हाँ, हमार बड़की जिज्जी, हमरे बड़ा जोर डर लागत है। तो भतार काटे नहीं का, जब ये गाँव प्रधान हुए तो उनके तो सिक्योरिटी गार्ड वार्ड लगबे करिहैं बहिनी, है नाहीं तो बंदूक उंदूक लिया ना ठाढ़े रहिहैं, तुहें दागे खातिर नहीं खड़ा भये, जो उनके हमला करे तो का दगिहैं। अरे बहिनी, वो इतना बड़ा प्रधान है तो उन्हें सुरक्षा तो जरूरत है। अरे नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। अरे प्रधान जी, सुने हन है कि तोहरे यहाँ दही हांडी का प्रतियोगिता है, वही खातिर हम सब आयन है। हाँ, हाँ भाई, प्रतियोगिता है, सही सुनियो है तू। तो कहाँ है प्रधान जी, दिखाए नाहीं पड़त, हंडिया कहाँ है? अरे भाई, है दही हांडिया, डराओ ना कि वैसे झूठे बुलाए लिहन है। पहले तू सब अपन गाना वाना के प्रोग्राम करो, तब वही लागे चलो दही हांडी फोरो। नाहीं, नाहीं प्रधान जी, हम सब गावे बजावे ना जाबे, हम सब गावे बजावे बाझ जाई, बस दूसर केहू मटकी फोर के इनाम लेके चला जाए। हाँ, और नहीं तो का, हम सब तकते रह जाई। अरे नाई भाई नाई, अइसन बात नाई है। पहले व्यवस्था करे हन गावे बजावे वाला। घर के मेहरारू हमरे सब हई, और तू सब चली जाओ, और सब जौन मेहरारू हैं सब वहीं बैठी हैं। तोहरे सबके बिना हम दही हांडी ना फोरवइबे। हाँ, हाँ, ठीक है प्रधान जी। तब हम सब जाइत है, थोड़ा गायन बजाए लीत है, बिना गाए बजाए नीक नाई लागत। हाँ माता जी, सही कहू तू। चलो दुल्हनिया सब चला जाए। अरे मोटका बहन जी, वहू का इनाम मिले, गइबो बजइबो तो। जे ज्यादा नीक गाए, जेका बढ़िया इनाम दीन जाए, बढ़िया झाकौआ लहकौआ साड़ी। अरे तब तो मजा आई जाए। ठीक है प्रधान जी, हमहीं जितबे, देखो चाहे। राधे राधे बहिनी लोग। अरे ये के हुआ अम्मा? अरे दुल्हनिया, तू सब नाई चिन्हती हो, ये प्रधान जी का अम्मा हुआ, लेकिन तू सब कहाँ से चिन्हबो? कब्बो अब तो जात नाहीं कहूँ, अब हमें सब एहलंगिया कहूँ आई था काम धाम करे इनके यहाँ, तब चिन्ही था इन्हें। अच्छा अच्छा, हमार प्रधान जी का अम्मा हुआ है। शुरू करो बहिनी गावे कहिया, ना तो बे मटकिया फोरे देर होए लागे। गाओ रे मोटकी गाओ। जनमे है कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। जनमे है कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। बाजे बधैया, हाँ बाजे बधैया, बाजे बधैया, हाँ बाजे बधैया। जनमे है कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। बाजे बधैया, हाँ बाजे बधैया, बाजे बधैया, हाँ बाजे बधैया। जनमे है कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। नंद मगन मन मोतिया लुटावे, रानी जसोमत झुलना झुलावे। ओ नंद मगन मन मोतिया लुटावे, रानी जसोमत झुलना झुलावे। ओ देखो घर घर में बाजे सहनैया, गोकुल में बाजे बधैया हो। जनमे है कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। बहुत बढ़िया दुल्हन, बहुत बढ़िया गायो, बहुत सुन्नर गीत है ई तहार। अरे दीदी, एक ठो सोहर तू सुनाई दे तू अपने जमाना वाला, ये सब तो नए जमाना के गावत ही होता, कम समझ में आवत है। जौने दिन कान्हा के जनम भए धरतिया, नंद भए धरतिया, नंद भए हो सखी, बाजे लागी आनंद बधैया, उठने लागी सोहर, उठने लागी सोहर हो। पुरवाओ अम्मा, पुरवाओ काकी के गौनैया। तार काटो नहीं का, इन्हें लागत है कि हम जनता ही ना हन गावे बजावे का। हाँ सखी, बाजे लागी आनंद बधैया, उठने लागी सोहर, उठने लागी सोहर हो। अलख जगावे एक जोगिया दुआरे मोरे, आवे दुआरे मोरे, आवई हो जोगिया कवन जरूरत तोरे, लागी दुआरे मोरे, आयो दुआरे मोरे, आया हो। हाँ जोगिया कवन जरूरत तोरे, लाग्यो दुआरे मोरे, आयो दुआरे मोरे, आयो। अरे वाह मोटका दुल्हन, सोहरवा गाय लिया थियू। हाँ हाँ काकी, हम सब गाय ली था, हमें सब गावे का आवत है। चलो बहिनिया, बहिन से चला जाए, दही हंडिया फोरे कहीं दियर हुई जाए, नाहीं तो शुभ मुहूर्त होके निखर जाए। और बहुत सुन्नर गायो मोटका दुल्हन, तुका बढ़िया इनाम मिले यके। ठीक है काकी, ठीक है। तो सुनो सुनो भैया बहिनी लोग, हम होई गांव के प्रधान। तो जैसे कि तू सभे जानत हो कि हम हमेशा जन्माष्टमी पर यहाँ दही हांडी के प्रतियोगिता करीत है। तो अब की बार भी दही हांडी के प्रतियोगिता है और जौन प्रतियोगी प्रतियोगिता जीते, जेका बहुत बड़ा इनाम दिया जाए, जे दही हांडी फोर पाए। तो बहिनी लोग, अब की बार तहार सबके प्रतियोगिता है, अब की मर्द लोग यहाँ नाई शामिल है। तू सब जीतो और बढ़िया इनाम लई जाओ। अरे प्रधान जी, पहले ई तो बताई दो कि कौन इनाम दियबो। हाँ, और का प्रधान जी, पहले बताई दियो, नहीं तो हम सब ये प्रतियोगिता जीते खातिर अपन हथवा गोड़ तोड़ लेई और इनाम कुछ पइबे न करी ढंग से। वही वाली हाल हो जाए कि खोदा पहाड़ निकली चुहिया। अरे बहन जी, बहुत बड़ा इनाम है, चीज, गहना, धोती, कपड़ा और 10,000 रकम। बढ़िया जे जीते ते ही पाए। अरे दीदी, बहनी, काकी, नानी, मौसी, जे केहू सब हयू, ते यह प्रतियोगिता में भाग ले सकत हो। लेकिन अगर केहू का गोड़ हाथ टूटे तो ओके जिम्मेदारी हमार नाई है। चलो फिर शुरू हो जाओ सब। अरे काकी, तू ना शुरू हो जाओ, न तो जो कहो ये बुढ़ापा में तार हाथ गोड़ टूट जाए ना तो जल्दी ठिकाबो ना करे। सही कहे उतरा भौजी। अरे नाई नाई बहनी, हम अपना का नाई कहना शुरू हुए कहिया, अपने दुल्हनियन से कहना कि शुरू हो जाओ, पतोहिया हमार शुरू हुई हैं। चलो चलो बड़की जी, हाली से शुरू हो जाओ जा हम सब। हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की। सबसे पहले हम होइत है, ओकरे ऊपर झिनका और फिर चमेली तनिका हलुक हैं ज्यादा, तो ओकरे ऊपर वो होइ जइहैं और फोरो हाली से। चलो भैया, हम सब साइड मा खड़ा होइ जावा जाए। हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की। अरे बड़की जी, तू तो और खसकी जाती हो, हैं? नहीं तो ऐसे रहो, तबे तो पहुँच पाइबे। बड़की जीजी, हम नीचे आ जाइत है, झिनका हमरे ऊपर होइ जाए। ठीक है रे, ठीक है झिनकी, तू ऊपर चली जा, चमेलिया नीचे चली आवे। हाँ, हाँ, ठीक है। तू डरातू तो नीचे होइ जाओ, ये बहन जी ऊपर होइ जाएं। बस बड़की अम्मा, बस, थोड़ा मेहनत और कर दो, पहुँचै वाली है ना, मत भरा उठ जाओ। अरे भतार काटी, हाली फोर रे, नहीं तो हमार जियरा निखर जाए। अरे बड़की जीजी, हिलाओ ना, नहीं तो अब गिर परबे। बस बड़की जीजी, बस, पहुँचै वाली है, पहुँच गए, पहुँच गए, पहुँच गए रे, तो फोर हाली से। अरे नाहीं फूटत बड़की जीजी। अरे भतार काटो, अब हम फूट जाब। अरे बड़की जीजी, हिलाओ ना, तू बहुत हिलावत हियो। अरे बड़की जीजी, अब ना डराओ, फोर डारन, फोर डारन। अरे बहिनी, अब हम मरि जाब, करिहइयाँ हमार टूट गए। हेलो बड़की जीजी, फूट गए। तो भैया बहनी लोग, आज का प्रतियोगिता मोटका देवी का टीम जीती है। अरे भाई, उनके लिए सब ताली तो बजाओ। तो प्यारे दर्शक लोग, आज का प्रतियोगिता आप सबका प्रिय मोटका देवी जी जीत गई हैं, तो हमरे लिए एक ताली तो बनते हैं, तो सब ताली जरूर बजाओ। हैप्पी जन्माष्टमी।